अरे बाप रे। ए मोनकम्मा, मोनकम्मे। अरे बहरे निकला तनी से। खाना वाना बनाओ तू। खाना ना बनाइ ले हो। अरे बहुत टेंशन है। का बात है? उनका हर साल बर्थडे करत रहे। हाँ, तो सब बर्थडे ना करबे का? ऐसा है, जानता हमरे पास पैसा नहीं है, एक बार बाबू से बतिये थे कैसे। बाबू जानता, बाबू तो पैसा वैसा दे थी। हाँ, काहे तू बाबू बेटवा ना हो, तू नालायक करत है ना? वो तो ठीक है, लेकिन बाबू हमका कहाँ उतना माना थी, माना तोका ज्यादा माना थी। तो बतिये कहाँ पे ते माने ले ही हो। बाबू तो औलाद है, तोका जितना मने के हम तो बिटिये है। अरे हमका कहाँ से देखा कहीं सारे हियाँ आया, सारे ई कर, वो कर, करत रहत ही, मैं से खिसिया के हमका डांटत मउदो रहत ही। ते कहबे तो बतिये मानबो करे, तोका ज्यादा माना। चला ठीक है, हम बाबू से चलते ही कहबे, मुनुआ जरूर बर्थडे करे। चला ठीक है, सब्जी उब्जी बा घरे नहीं जा लिया दे, पूरे बात ते तब तक बतिये करे रहे, लौट के आओ घरे। सब्जी की चुका है। हाँ, तो जाते हैं, सब्जी उब्जी लिया देते, तब तक बतिये करे रहे, ओकरे बाद आवा दे, उनको बताए, ठीक है? हाँ, ठीक। पूरा जरूर करे का बर्थडे। हाँ, बर्थडे तो करबे कर, हर साल करते, यही साल करबे बर्थडे। ठीक बा? ठीक है, बाबू बतिये करे रहते। ठीक है, बाबू। सही कहा तुम, बाबू इनका मनबो नहीं करते हैं, बाबू इनका जितना मानत है, इनका नहीं मानते। बाबू अपन बिटिया नहीं मानत हैं हमका। चल तई बाबू से, हर साल बबुए पैसा देत रहन हैं, इसमें बबुए देही, जरूर देही बाबू पैसा। चल तई बाबू से हम कहा। बाप रे, इतना हम चलत चलत खेती बाड़ी देखत देखत हैरान हो जाए। सबेरे से देखा था पर्वत लगाई हम। अरे बाप रे, ई लकड़ियो हमार जवन है, कैसे उठुत उठुत जाए हैं, इतना आज हम लकड़ी ढोआए, सब धराए, ये ससुर हरे घरे में मौज करत हैं। हे भगवान, का करी हम, कितना हम काम करी राम, हम सबेरे से तो हैरान ही रमाऊ हो। ई लड़की लकड़ी धराए, आ देखा तो बाल्टी सल्टी सब दुआरे परी बे, नहीं तो धोवे का न माजे का। अरे राम हो, का जनी का करी ये सबे, ये सबे जीव के जंजाल हो गया है हमारे। एको मिनट के बैठे के नहीं पावत है, जे खेते जा, बारी जा, सब चीज हम ही करी, ये सबे मौज के मौज करी। ए भगवान, ए पतोह के जिंदा रमाऊ, उजर जा बटकवे दुल्हनिया। कहाँ चली गई ये उजर गई, ये उजरंतिया, ए मोटकी। ए भगवान। का है बाबू? अरे, ई लकड़िया के उजिन पुजिन डाइस रे। अब पता नहीं, हम तो घरे में रहे। घरे में गऊ कहाँ के सोनुआ? उनका दिन भर घूमत रहत दिन, कहाँ सब्जी बरे। सब्जी बरे गा, ससुर भाई, 12 बजे सब्जी बरे गा। बाबू, अरे हाँ। मनुआ के बर्थडे ना हुआ का फिर? बर्थडे? अरे तोहरा बर्थडे में आग लाग गई, उजर जा मटकव हरे। बर्थडे दुनिया के रुपया हमार सब खर्चा कर देवत गए। बर्थडे करावासी यहाँ बड़े बर्थडे कराई। हर साल ओकर बर्थडे होत रहा ने, सो करा बाबू। बर्थडे हर साल करत ही नहीं, तो का करी? तो हर साल तो पैसा रात रहा करत, ये सब कहाँ से बर्थडे कराई? चल यहाँ बर्थडे कराओ, एको रुपया जेब में नहीं रह गई, जितना रहा तो सब खर्चा कराई जावत ही। हमार बात मानत रहा, अभी कोई माना, बर्थडे ओकर करा मनुआ का। हे भगवान, ई तो नहन रे का रे, जवन कुछ धरे रहे तो नहन नहीं तो होई। हमरे जिया के जंजाल, जवन कुछ पैसा कौड़ी धरे, सब बर्थडे में करी। का हुआ बर्थडे रे? तोहार नाती है बाबू। अरे तो ना। पता तोहिन के लग जाए नतिया वही तुमका। अरे तो नतिया तो देबे करी अग्निदा, हम जानत हई, लेकिन अभी पैसवा तो होए चाही ना। अच्छा रुक जा तो पैसवा। अच्छा चल ठीक है। बाजार हाट करके ओकर बर्थडे करा। अच्छा चल ठीक है, हम देखे। चाहे जहाँ से मनुआ का बर्थडे जरूर करा। अरे राम रे, बर्थडे, बर्थडे तो पैसवा तो होए चाही बिटिया घरा। अब चाहे जैसे करा, कहा तू ही मालिक घरे का। अरे तो घरे के मालिक है दुल्हन, तो हम कही थी पैसवा तो होए चाही। अब बैंक में जाए तब तो पैसा मिली, हियाँ का जेबा में पैसा बांध के धरे आई। बैंक में ना रहा पैसा, का घरे में पैसा धरा रहा था। चलो ठीक है, हम जा फिर ऐसा करा, तू सबे जा जौन है घरे के इंतजाम करा, साग सब्जी सोनुओ कह दे जाएगा, साग सब्जी लिया दे, और अपने रान पड़ोसी का अरविंद भैया हरन के, सूरज हरन के, बबलू हरन के सबको सहेज दे, यहाँ ठीक है। सहेज दे ही, चला ही जौन है ओकर मनुआ का, का कहत हनी बर्थडे हो जाई। अच्छा हम बिटिया जात है बैंकिया में, कुछ निकाले आई पैसवा तबे तो होई। हाँ, जात है। हम जल्दी आओ भैया, हाँ जात है, जल्दी आओ, जात है, हम जल्दी आओ। एक हम लंगड़ा मनई, अब हम चली जौन है, हम बैंक में पैसा निकाले चली। हाँ? देखा था? एकदम चलत चलत हमार हालत खराब हो जात। अरे राम हो, अरे बाप रे बाप, अरे राम हो। अरे, अरे बाप रे, अरे रे बाबा। अरे भाई पहले के दिन हम मारो के बाद में छोड़ा, ये नमाज है ना, नमाज है। अरे, तोड़ दे मदन। अरे, गोड़वा टूट गया यार। अरे, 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 उठा। अरे भैया, आराम से मारो भैया। अरे, चलो, पहले दवाई कराएगा। ठीक है ना? ठीक है भैया। ए भाई, ए भाई। ए, नाती के बर्थडे भैया, बवाल होइ गई तो। बर्थडे? ए भैया, नाती का आज हमारा बर्थडे रहा। अरे भाई, पैसा निकाल। बर्थडे है, देखो, पहले दवाई वाई करा के पैसा ले ले। पूरा दवाई वाई करा के तो ना मार खावा बहुत। भैया, सुई दवाई करा के तो भाई, अरे राम। अरे मोरे राम। ऐसे चलाओ ना, गाड़ी वाला। अरे भैया, हारन मारत रहे, का करी? भैया रे भाई। जान बा, बुढ़ापा में नहीं, घर में रहे तो पहले लोग जाते हैं। अरे मोर भैया। ससुर सोनू। अरे सोनू नहीं है का? के है? हाय भैया। सोनू नहीं है का? ना भैया, कौन सब्जी के? अरे तोहरे बुढ़ऊ तू लड़ के एक्सीडेंट हो गया, ऐसा भैया। कैसे भैया? पता ना कि गाड़ी वाला रात में गए छोड़वा रहा, तो दवाई ले जाएगा, और दवाई ले जाएगा। अरे राम, हमरे घरे हइयो नाहीं, केहू नाहीं है यहाँ। चलो देखी भैया, अरे हम गए, दिखा के ले चलते हैं, बैठा जा दिन, गई भाई आई। जब ये बता दे, भैया, ना काटे नो, कहाँ सब्जी का? हाँ, तुम जाते लिया, बैठा, ये क्या होता है? जल्दी ले आओ। अरे मोर भाई, अरे मोर भाई, अरे मोर गाड़ी चाबी वाबी ले ले। अरे मोर भाई, अरे मोर भाई, अरे राम हो, अरे भाई, पकड़ ले मोर भैया, अरे राम हो, अरे मोर भैया, अरे मोर बाबू हो। अरे मोर भाई, अरे राम हो, अरे राम, अरे राम हो, अरे मोर भैया, ए मोर भैया, गोड़वा टूटी गा मोर भैया। दादा, सुई दवाई कराए हो, अब आराम मिली धीरे धीरे। ए मोर भैया। ठीक हो जाए, ठीक हो जाए दादा, ठीक हो जाए, तसल्ली रखा। कट। भैया, यही लड़ाई से मोर भैया। ए मोर भैया। बाबू, बाबू, बाबू। अरे मोर भैया, तोहरे बर्थडे में आग लाग गई। नाती के बर्थडे मनावत आए। कैसे लड़ा बाबू? अरे या लड़ाई थे से। देखी नाती, धोखा नहीं दे खाना जब मेरे बाबू की लड़ाई है। अरे भैया, जा जा न मारन मारत रहे, का करिए, अब लड़ के गाय ध्यान पे पाए। ऐसे देखत रहे, लगत रहा बस टीवी चेक कर रहा हो। अरे वैसे नींद कहाँ, हम कुछ नहीं देखत रहे, ना मोड़ राम तनी समझा के। ऐसा नहीं, ऐसा हमारे बाबू दवाई सुई होई। हाँ, हम सुई दवाई हम सब कराउबे सब। हाँ, गाड़ी रख रहे हैं, पैसा लेके हम गाड़ी रख। पहले, हाँ, गाड़ी रख ले, पहले पैसा लेके आओ, मेरे बाबू दवाई कराओ। ज्यादा लग गए बाबू। अरे मोर भैया, गोड़वा टूट गया। ये देखा था, खून उन लग गया है बाबू तुम्हारे। कहाँ गए सोनू? उनका बुलाओ, बुलाओ भैया। अरे पैसा वैसा हम सब मंगाओ, काहे अरे सोनू को बुलाओ, ए दुल्हन, हाँ बाबू। सोनू को बुलाओ भैया। रुको ना, फोन लगावत है। हाँ, लगाओ भैया। मोबाइल से फोन लगाई थे। अरे मोर भैया। अरे राम हो। हे भगवान। रुका रहा बाबूजी, रोवा। हेलो। हाँ, कहाँ बाटे? जल्दी आवा, बाबू गोड़ टूट गया है, जने हजा गाड़ू लड़ाई दे हैं, बाबू गोड़ टूट गया है, जल्दी से आवा। हाँ, धन्य से आवा। गिरो बाबू, आवा तो। अरे, उनार भैया रखी कैसे बाबू? चुप मारे रहो। भैया। रुका रहा। आवा तो है यहाँ। अरे, का बा? अरे, ई भगवती गाड़ा, का बाबू? गाड़ी लड़ाई दे। का बा? भैया, कैसे चलाए बे गाड़ी को लड़ाई दे बाबू मेरा? कैसे चलाए बताओ? बताओ, लड़ाई दे, रुक जा, रुक जा। ए, एकर चाबी में ले आके भैया कर। नहीं, ले चाबी, चाबी, अरे रुका यार, कैसे? तुमका तो मतलब गोड़ और सब तोड़ डाए यहाँ पर। नहीं, नहीं, उससे पहले चाबी निकाल, पहले चाबी लेकर, ये भाई चाबी पकड़ लेकर। ए, भैया, ते पहले इनका पूरा इलाज कराओ, नहीं पैसा मांगो, ठीक है? नहीं तो पहले काम करे, तू अपने घरे फोन लगाओ, पहले पैसा लेकर आओ, तबे तो कहीं छोड़ो, नहीं गाड़ी उड़ी रख, समझे? भैया, हम ए। दवाई करा के लिए आए, हम अरे, अरे। नहीं, फोन लगा, तब इनका छुटाई जाए। जान लग, तोका लोग ये बचाए लेना आया, तोका बहुत मारी। बताओ, बुढ़ापा में नहीं, हमरे लड़ाई दे, बुढ़वा बाबू के मेरे। अरे, उधरे। लगाओ, जल्दी लगाओ भैया। ए भाई, इनका पट्टी उट्टी करवा दिया, दवाई ववाई ले लिया। अबे कुछ नहीं, बाबू इतना बर्थडे के जान में बहुत पड़ गए भैया, कहाँ? भैया। घर भैया? अच्छा, तनी चला उता, तनी एक्सीडेंट हो गया रहा ना, तो हमका ही पकड़ उकड़ ले बाटे ना, तो दवाई कराई आवा। अरे राम। आवा जल्दी। अरे नहीं, नहीं, मारा पीटा नहीं, हम पकड़े हैं, उनके सुई दवाई करा का संतोष करे, उनका तो गोड़े टूट गया, देखा। मारा तीनों का है, मोर भैया। काहे ना मारे, ऐसे लड़ाई दे। देखे ना, मोड़ जब तोहका गाड़ी चलावे नहीं आवत, का करे गाड़ी चलावत, लड़ाई दे, बतावा। गाड़ी चलावत हैं। अरे लड़ाई दे बाबू, देखा मेरे भाई के, मेरे बाप लड़ाई दे, गोड़े टूट गया। ऐसे चलाओ चाहे गाड़ी, हमेशा पैसे भरत रहो, गधा नहीं तो। अरे भैया, हारन मारे मोड़ आन का करी? मारा पीटे नहीं, जौन होई, होई। नहीं, मैं ही भरत नहीं मारे हो रहे हम। ले जो पैसा ले। चला ठीक है बाबू साहब, ये का आप बढ़िया से गाड़ी चलाए, देखा केहू न लड़ाए, नहीं तो इतना छूट गया, आपकी बात होगा, जेलो भिजवा दी। ठीक है, चाबी जा, जा, चाबी वो भी लग जा। ये भैया। सही चलाओ, सही चलाया गाड़ी, ए, तो उठावा यार, ले चले, ठीक है, डॉक्टर ले चले। ये का करी, गलती दुनो जने का ही, हम इनके सब कुछ रे। भैया। देखा, आराम से ले। आराम से लिया जा रही है, बताओ।